खड़ी होई के हमार मुँह लखत हउ, लइ चलबू बोझवा ढोई के? अरे हम जानते तू काहे बरे उकतान हो, तू जल्दी सोचत हो बेच ले गेहूं, चली जाही गहना गुरी लेके अपने नैहरे कूद के। तुहूँ गढ़ाई लिहू माई। हाँ त माई, सारा पैसा अपने लगे रखे रहू माई। का भौजी? आइ गया, बोझवा ना ढोवाए? अब भौजी बोझ ना ढो जाए, पंडित जी से ना साइत पूछ के आवत बाटी, ए कहे ना कि गेहूं एक हफ्ता बाद दाया, अगर पहिले दाय देबू ना, आ घरे में विनाश हो जाए, विनाश। चला घरे। हे देखा, पंडित के चक्कर में जिन पड़ा, चुपचाप बोझ ढोवा, हम जाते उनका लियाई काहे से, जौने जिने घरे सोवत बाटेन साँड़े से। ठीक बाटे। कहो हे, तू साँड़े सोलरा बाटा, तोरे होश चेत नाई बाटे? बदरी भवा बा, आन्ही बहत बाटे, चल के गेहूं ढोवा ले, दावे के बाटे। खाली लखत बाटे, तोरे समझ में नाई आवत है, एकदम लाज शरम धोए के पी लइ के बा बाटेन। खाली कही त गाँव के बिटिहनी छेड़े के, भौजाई लखे को, हमें एक नंबर के बाटेन है। आ काम करे के देहे जरियो बाटे, खाए नहीं, बस पसरा रहा है टांग फैलाई के। अरे उठबे तो है, कहते दूसरे के नाई कहत ही है। हे, सुनात नाई ने हम कुछ कहत ही? कुछ कहत हऊ का भौजी? अरे मोरे माई रे भगवान।